राखी लेने चलें। गौरा मैया दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चलें। गौरा के माथे पे टीका सोहे, टीका सोहे हो टीका सोहे। अरे बिंदिया है लालम लाल, चलो रे सखी लेने चलें। अरे बिंदिया है लालम लाल, चलो रे सखी लेने चलें। गौरा मैया दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चलें। आज बहिनी कजरिया तीज हुए, और जब से हमार बियाह भा बा बहिनी, तब से हम कजरिया तीज भूखी थी। हाँ बहिनी, हर साल नियम व्रत से कजरिया तीज के पूजा करी थी। रुपया पैसा तो हमरे वतना नाई न बहिनी कि ढेर के पूजा पाठ चढ़ाई के पूजा करी, लेकिन बहिनी सच्चे मन से हमरे जवन नाटक जुड़त है तवन भगवान का चढ़ाई के पूजा कई ली थी। अपने गरीबी से बहिनी हमका कौनो दुख नाई न, भगवान जैसे राखत है बहिनी वही में हमरे दोनों परानी सुखी है। लेकिन बहिनी यह पूजा पाठ करे ताई सब सामान ना जुहाई पाई तो बड़ी दिक्कत ही हुआ था। तो बहिनी हमरे पंडित हैं एक जने, इतना आलसी हैं, इतना आलसी हैं कि का बताई। सैदी बहिनी जजमानी नाय मिलती बा कि जजमानी में चला जाए, कुछ राशन पानी मिल जाए, नाय कुछ पैसा कौड़ी मिल जाए, तो बहिनी कहूँ कामे धंधा जाए कई लिए, घर का खर्चा पानी चले। इहे या बहिनी एक महीना से बैठा है, न ऐसे इतनी शादी बियाह केहू का हुआ बा, न पूजा पाठ केहू करावत बा। आज भूखी है बहिनी, आज हमरे घरे कुछ बाय नाय कि हम मंगाई के पूजा पाठ कैली भगवान जी के। यह देखा हमरे पंडित जी के टंगरी पसारे सोवत हैं, इनका जैसे कौनो फिकिरी नाई ना। अरे का भवा पंडिताइन, काहे इतना नाराज हुआ था? हमसे बोला ना पंडित, बताई दिया था, तोहर सहुरवे वैसे बाप जराई लायक, तो बोला बना। अरे पंडिताइन, इतना जिन गुस्सा, भवा काव? ए काव भवा काव? तू है ना जानत बा कि आज हम कजरिया तीज भूखब, तो कुछ सर सामान जाए के ले आवा। का बताई हो पंडिताइन, ये सैती जजमानी में केहू खियांग नेवता ना आवत बा कि जाई कथा वार्ता कही आई, दुई चार पसेरी सीधा पानी मिली जाए और 100-200 रुपया मिली जाए दान दक्षिणा। हाँ, तो जजमानी न मिले तैसे हाथे भात धरे बैठा रहा, कौनो दूसरा ही काम धंधा जाए के हियर के कई लिए ते तबो भले रहा। अरे भाई पंडिताइन, ई पंडिताई छोड़ के हम कवन काम करे जाई, तू ही बतावा। जाबा तो बैठा रहा यही, बैठा रहा यही खटिया तूरा। हाँ नहीं तो कान खोल के सुन लिया पंडित, आज हम कजरिया तीज भूखी है, और भगवान का चढ़ावे ताए सत्तू ले आवा हमारी ताए, चाहे चना ले आवा, हम सत्तू पीस लिया बा, और चाहे सत्तू ले आवा जाए के, भगवान जी का चढ़ावे भर का हो जाए प्रसाद, बाकी चाहे कुछ मिले चाहे नाय। कोहा पंडिताइन, तुहई पता बाटे, इतना दिन से हम घरे बैठा हई, ना हमरे लगे पैसा बा, ना घर मा राशन पानी बा कि बेच के जाई ले आई। कैसे हम सत्तू ले आई तोहरी ताई? का हम ना जानी पंडित, जाना कि नाय? चाहे तू चोरी कई के लावा, चाहे डकैती कई के लावा, चाहे मर्डर कई के लावा, हाँ, लेकिन हमें पूजा करे ताई सत्तू मिले के चाही बस। ए नहीं तो जाई दाई कजरिया तीज आवत है, तई दाई इनका यह दशा रहत है। कब इनके जुहात नाय कि हम लाई के हमका दई दिए, हम अच्छे से पूजा पाठ कैली। का जानी कवने गरीबी में भगवान हमका पटाई दीन। इतना पूजा पाठ करी थी, तब हमार दुख नाय दूर करत है। कही थी एक जून हम खाना ना खाए पाउब चले, लेकिन हमें पूजा पाठ करे के तो सर सामान मिली जाए। जा तोरे गरीबी में आग लागे, का जानी कवने गरीबी में हमारा जन्म होई गवा। जन्म तो जवन भवा रहा भवा रहा, बियाह एकदम दलिद्दर घरे होई गवा। हमार पंडित पंडिताई छोड़ के कौनो काम करी है, न हमारे घर का गरीबी दूर हुए। अरे जिन रोवा पंडिताइन, जिन रोवा, भगवान के ऊपर भरोसा रखा। जे जन्म देहे बा, उ भूखई ना रहै दे पंडिताइन, तिनची सबर करा। केतना दिन से सबर करब तब आवत हई, केतना सबर करी? का भगवान का नाई देखात बा? सबका एतना एतना सब कुछ दिया त है, का हमरी ताई उनके अँखिया बंद होई गई बा? सब देखत है भगवान पंडिताइन, सब देखत है। सबर करा, उनके ऊपर विश्वास रखा, एक ना एक दिन जरूर अपने सबके परेशानी दूर हुए। का दुख दूर हुए, का दूर हुए परेशानी? कजरिया तीज भूखी है, नाई ना कि भगवान का एक पौवा सत्तुआ चढ़ाई दी। तोहरे देह में तो घुन लाग बा, तू कमाई न पउबा कि जाए के दुई पैसा कमा, पूजा पाठ के सामान ले आवा। हमार तो जरते जिंदगी बीते के बाटे यही में। पनिया भर के लाए है, चली दू लोटा पहले नहाई ली, फिर देखा जाए। हे भगवान, हमका जरते जिंदगी जिए के ताई पठाए हैं। काव बताई हो भैया, हमरे पंडिताइन के दुख हमसे देख ही नाय जात बा। अब चलत हई हम बहिरियाब, अब कहूँ न कहूँ से जुगाड़ कइके लइके आउब भैया, सवा पसेरी सत्तू, और लाइ के दिया, पंडिताइन पूजा पाठ करिहैं। हमार पंडिताइन तो बहुत जल्दी रोवै लागत हिन, लेकिन हमका तो भगवान के ऊपर पूरा भरोसा बा। अनाथ कइसे हो, अनाथ कइसे, भोलेनाथ जेकरे साथ ऊ अनाथ कइसे। काव बताई भइया, बहरियाए तो गयन घर से, लेकिन हमरे समझ में ना आवत बा कहाँ हम जाई और काव करी कि अपने पंडिताइन के पूजा के ताईं सत्तू के जुगाड़ कइ ली। ना तो हमार केहू साथी मित्र बा कि वही घरे चला जाई, वही से थोड़ा मदद लइ ली। ना तो भइया केहू ना तो रिश्तेदार हमका पूछे। अरे हाँ भइया, गरीबे मनई के न केहू दोस्त हुअत है और न केहू रिश्तेदार रहत है। अब रिश्ता नाता भइया अमीरिन के बाटे, गरीबे मनई केहू नाय पूछत। अब भइया हमहू रुपया पैसा वाला होइत तो हमरो सब रिश्तेदार हमका पूछते, और 50 ठो दोस्तौ रहते, हितौ मितौ सब रहते। लेकिन भइया उहे कहा बा, जब लक्ष्मीन माई नाराज हई तब और हम काव कही। चला, अब तो बहिरियान हइये हई, अब कहूँ न कहूँ कौनो न कौनो व्यवस्था त करबे करिहें भगवान। तोहरे भरोसे हमरो नैया बा, खेवैया तू ही पार कर हमरो। तोहरन भरोसे हमरो नैया बा, खेवैया तू ही पार कर हमरो। भगवान कौनो राह देखावा, कौनो जुगाड़ लगावा कि हम अपने पंडिताइन के पूजा के सामान जुहाई के लाइ के दइ दी। नाहीं त हमरे पंडिताइन के पूजा ना पूर होइ पाए, उनके पूरी पूजा भंग होइ जाए। दया करा भगवान, दया करा, कौनो रास्ता देखावा भगवान। का बताई, चलत चलत पूरी रात बीति गए, भिनौखा हुए वाला बा, लेकिन कहूँ हमें अइसन जुगाड़ कौनो नाय देखान कि जहाँ से अपने पंडिताइन के पूजा पाठ के व्यवस्था कइ पाई। कहाँ जाई भगवान, कवन उपाय लगाई कि अपने पंडिताइन की ताईं सवा पसेरी चनवई पाई जाई? रात समय बा भइया, केहू खियाँ भिक्षौ नाय माँगि सकित, नाय ब्राह्मण समझ के केहू भिक्षौ दइ दिए तबो होइ जाते पूजा पाठ भर का सामान। चला भगवान का नाव लइके चलत हई, अगर भगवान का मर्जी होए तो कहूँ न कहूँ जुगाड़ लागिन जाए। सब कई खबरिया बा तुहई हो, प्रभु हमार कब लेबा। सब कई खबरिया बा तुहई हो, भगवान हमार कब लेबा। ना चाही चांदी, ना चाही सोना, ना चाही सोना हो, ना हीरा मोती। सदा रहई प्रभु तोहरई ध्यान हो, भगवान हमार कब लेबा। अरे हे भइया, हो वह देखा, कौनो बहुत बड़े सेठ के घर देखात बा। जानो बहुत बड़ा गोदाम होए का? तनी अगवा बढ़ि के देखी तो। अरे हाँ, ई तो बहुत बड़ा गोदाम, जैसे कौनो सेठ साहूकार के घर दुकान देखात बा। का बताई भइया, पूरी रात चलते आवत हई, चलते आवत हई, रात बीत गए, भिनौखा हुए वाला बाटे, लेकिन कहूँ जुगाड़ नाय लाग कि हम अपने पंडिताइन की ताईं पूजा के सामान जुहाई ली। हमार मन कहत बा कि यही साहूकार के घर मा जाई और होई पावे कौनो जुगाड़ तो यहीं से व्यवस्था कइके लइ जाई, अपने पंडिताइन के दी, पूजा पाठ करें। चली भइया, पहिले अंदरवा हलके देखी, काव बा, काव नाय बा, कुछ जुगाड़ होई पाए कि ना होई पाए, तब वही लागे बताई। ई तो केहू बहुत बड़े साहूकार के दुकान हुए। हाँ, हियाँ तो जरूर सत्तू बिकात होए। अगर सत्तू न बिकात होए, तो चना तो जरूर होए। 1.25 किलो चनवई लेहे जाब, अब दइ दिए पंडिताइन का, पीस के अपन सत्तू बनाई लेइहैं और पूजा पाठ कइ लेइहैं। लेकिन जाई कैसे? दुइ ठी सिपाही बैठा हैं अरिया बगलिया। अरे, ये तो सोवत हैं, ये नहु सोई गा हैं। चला, ये सब सोवता हैं, जाई हम आपन काम कइके और निकरि आई, तौने इनके सब जानई ना पावे। जय हो भोलेनाथ की। हे प्रभु, आपके लीला अपरंपार बा। आखिर जौनी के ताईं हम एतना दूर से आपन घर दुआर छोड़ के चला आए हई रात भर, ऊ हमका मिलिन गवा। सत्तू त नाय देखात बा, लेकिन चनवा बाय। अब चलत हई पूजा करे भर का, चना यही मा से लइ लेबै और लइ जाइके अपने पंडिताइन के दइ दियब, आपन सत्तू बनाई लेइहैं, बनाए के पूजा कइ लेइहैं। हे प्रभु, ई सब करे के हमार कौनो इच्छा नाई रही, लेकिन हम अपने पंडिताइन से बहुत मजबूर होइ गएन। उनका दुख हमसे देख ही नाई जात रहा, यही के मारा ई कदम हम उठाए हई। हमका क्षमा करे प्रभु, लेकिन प्रभु हमें लालच नाई ना, खाली आपके पूजा भर का सामग्री हम हियाँ से लइके जाब। पंडिताइन हमरे कहत रहिन कि 1.25 किलो सत्तू चढ़ावे के बा, त लावा 1.25 किलो चना लइ ली, आपन वही के पीस के सत्तू बनाई लेइहैं। हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम। लिया भइया, 1.25 किलो तौल लिहन चना। अब एतना चना हम लइके चला जात हई, जाई देखी पहरेदरवे सब सोवत होइहैं और चुप्पे से लइके निकरि ली। अबहीं तिनची तिनची अन्हियारो बाटे, ना अंजोर होइ जाए त पकड़ा जाब। जय हो भोलेनाथ की जय हो। हे प्रभु, हे जगन्नाथ, हे परमानंद, ये क्या हुआ? अरे ओ सिपाही, सिपाही, लगता है दुकान में चोर घुस गया है क्या? हाँ सिपाही, मुझे भी लगता है। देखो, अंदर बहुत तेज आवाज आई। चलो, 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 देखते हैं। अरे, ये तो सचमुच में चोर घुस आया है। चोर, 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 पकड़ो, पकड़ो, चोर, चोर, पकड़ो, पकड़ो, चोर, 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 पकड़ो, पकड़ो। हे प्रभु, हे दया निधान, ई काव कई दिहा? अब तो हम पकड़ा गयन, अब हमार काव होए प्रभु? हे दीनानाथ, हे दयानाथ, बचावा हमका। कोई नहीं बचा पाएगा अब तुमको, अब तुम्हारी धुलाई होगी खूब अच्छे से। दुकान में घुस के चोरी करते हो, उसके बाद बोल रहे हो बचाओ, अब कोई नहीं बचाएगा तुमको। सिपाही, उठाओ इसको और ले चलो सेठ के पास, वही फैसला करेंगे कि इसका क्या करना है। हे भगवान, हे दया निधान, ई कौने धर्म संकट में हमका डारि दिहा? चोर कहीं के, चोरी करते हो, शर्म नहीं आती? इतना हट्टा कट्टा शरीर लेकर चोरी करने आए हो। अरे भइया, हमका माफ कइ दिया, हम चोरी करे ना आए रहेन, हमें क्षमा कइ दिया भइया, गलती तो भइन बाटे, लेकिन हम चोरी करे ना आए रहेन। ये देखो, चोरी करते हुए पकड़ा गया, उसके बाद बोल रहा है चोरी नहीं कर रहा हूँ। लगता है ये बहुत बड़ा चोर है, एकदम पक्का चोर है। अरे नाई भइया, हम चोर नाहीं होई, हम ब्राह्मण होई, ब्राह्मण। हमार विश्वास करा भइया, हम चोरी करे ना आए रहेन। चुप, चुप रहना, चोर कहीं के। चोरी करते हो, उसके बाद झूठ भी बोलते हो। अरे नाई भइया, हमरे बतिया के विश्वास करा, हम खाली यह चनवा लिया आए रहेन और कुछ ना चोरावे आए रहेन। चुप कर, चल सेठ के पास, अभी वहीं बताना जो बताना होगा। हाँ, सेठ के पास ले चलो, अभी सेठ इसकी धुलाई करवाएंगे अच्छे से, वही बताएंगे इसका क्या करना है। अरे भइया, हमका जाए दिया, हमार पंडिताइन कजरिया तीज भूखी हईन, उनका पूजा करे के बा। अगर हमका पकड़ लेबा तो हमार पंडिताइन पूजा न करे पइहैं। उफ्फो, ब्राह्मण होके इतना झूठ बोलता है। अरे तू बहरूपिया है, बहरूपिया। अरे ये पंडित का भेष बना के लुटेरा आया है, लुटेरा, ये चोर है। ले चलो इसको सेठ के पास। चल, चल, अभी सेठ तेरी मरम्मत करेंगे, चल। हे प्रभु बचावा हो, हे दीनानाथ कहाँ हया, हे शंभुनाथ बचावा हो। ये देखो सेठ, यही चोर है। रात में घुसा था गोदाम में और चोरी कर रहा था। अच्छा हुआ ये गिर गया, नहीं तो हम लोग जान भी नहीं पाते कि ये चोरी करने आया है। क्यों भाई, तुमको शर्म नहीं आती? एक तो तुम ब्राह्मण हो, दूसरे इतना सुंदर काया दी है भगवान ने तुम्हें, इतना अच्छा शरीर दिया है, हष्ट पुष्ट हो, तुम कमा नहीं सकते हो? शर्म नहीं आई तुमको? ब्राह्मण होकर चोरी कर रहे हो। सेठ जी, हमका क्षमा करिहैं, हम मानत हई हमसे गलती भई बा, लेकिन ई गलती हम जानबूझ के नाय करे हई। हम आपके दुकान में चोरी करे नाय हला रहेन सेठ जी, हम तो खाली अपने पंडिताइन के पूजा करे ताईं सत्तू लिया आए रहेन। जब हमका सत्तू ना मिला तो यह 1.25 किलो चना लेहे हई, 1.25 किलो चना तौल के, और यह पूजा भर का चना लइके जात हई, बाकी कुछ नाय हम चोराए हई सेठ जी। सेठ जी, हम बहुत गरीब ब्राह्मण हई, कुछ रहा नाय हमरे कि हमार पंडिताइन पूजा पाठ कइ लिहे। हमार पंडिताइन बहुत दुखी रहिन, बहुत रोवती रहिन, उनका दुख हमसे देखि नाय गवा। वही के मारा हम आए रहन, कहन जाई कहूँ से जुगाड़ कइके अपने पंडिताइन के पूजा भर का सामग्री ले आई। तो देखेन आपके यह दुकान हमका देखान, तब यही में घुस गयन। विश्वास माना सेठ जी, हम यही चना के अलावा कुछ नाय चोराए है। सिपाही, चेक करो, देखो और कुछ तो नहीं चुराया है। दिखाओ, दिखाओ। हाँ, हाँ, इधर भी दिखाओ। नहीं सेठ जी, और कुछ नहीं चुराया है, केवल यही चना ही चुराया है। हम ब्राह्मण होई सेठ जी, हम झूठ नाय बोलित। हम खाली 1.25 किलो चना लेहे है, उहो पूजा करे के ताईं, बाकी कुछ नाय चोराए है। सिपाही, जरा चना तौल कर लेकर आओ, देखो कितना है। जी सेठ जी। सेठ जी। हाँ, क्या हुआ? कितना है चना? अरे सेठ जी, ये पंडित सही बोल रहा है, ये केवल 1.25 किलो चना है। विश्वास करें सेठ जी, हम अपने पंडिताइन की पूजा के ताईं सत्तू लिए आए रहन, और जब सत्तू नाय मिला तो यह 1.25 किलो चना लइके जात रहन। अब एकै जवन सजा आपका दिए के होए, आप दे सकत ही। एक तो आप ब्राह्मण हैं, और दूसरी बात, दूसरी बात कि आपने चोरी करके भी सच बोला, ये हमको बहुत अच्छा लगा। हम आपकी मजबूरी, आपकी परेशानी समझ सकते हैं। सुनो सिपाही। हाँ सेठ जी। एक गाड़ी निकालो और उसमें खाने पीने का सारा सामान भर दो। कुछ रुपए भी रख देना, कुछ कपड़े भी रख देना। सारा सामान पंडित जी के साथ में जाओ और पंडित जी के घर पे पहुंचा के आओ। ये क्या बोल रहे हो सेठ जी? हम सही कह रहे हैं, जितना बोल रहे हैं उतना करो। जाओ सिपाही, गाड़ी में सामान लादो और लेकर जाओ, पंडित जी के घर पे पहुंचा के आना। कैसे करी पूजा तोहार हो प्रभु, भोग नहीं है। कैसे करी पूजा तोहार हो प्रभु, भोग नहीं है। ना मोरे रुपया, ना मोरे पैसा, ना मोरे पैसा हो, ना मोरे पैसा। हम कैसे मंगाई राउर भोग हो प्रभु, भोग नहीं है। हम कैसे मंगाई राउर भोग हो प्रभु, भोग नहीं है। जिज्जी, ए जिज्जी। का हुआ ललका बहिनी? अरे जिज्जी, टेम होई गए, चलबू ना पूजवा करे? अबकी भूखी नाई हयू का? अरे नाही ललका बहिनी, हर साल ये भूखी रही थी, तो अबकी काहे न भूखी रहब? तो जिज्जी, टेम होई गए, चला पूजवा करे, कब चलबू? का बताई ललका बहिनी, हमरा कुछ हइये नाई ना कि चली भगवान का भोग लगाई के पूजा कैली। का लइके हम जाई पूजा करे? तो बहिनी, हमरे पंडिता जी का जनी कहाँ हेराई गए। हेराई गए? कैसे हेराई गए जिज्जी? का बताई बहिनी, यही वाला ना रहे, और उहे हम बोल दिहन कि भूखी है, हमरी ताई भोग लगावे ताई जा सत्तू लाई दिया। उहे कहि दिहन बहिनी, मारे रिस के मारे का जनी कहाँ चला गए। अब एक टेंशन बहिनी पूजा का रहा कि कहाँ से भगवान का पूजा करी, और दूसर का टेंशन एनहू दइ के चला गए। अरे जिज्जी, भगवान के ऊपर भरोसा रखा, कहूँ गए होइहैं तो अब आई जइहैं। का बताई बहिनी, जैसे पूजा के टेम होत बा, वैसे हमार जियरा और ऐसे ऐसे करत बा। अब का चढ़ाई के हम भगवान का पूजा करी? अच्छा जिज्जी, तबले चलत हई, हमरे सब पूजा पाठ के सामान जुहाउब, आ तबले अगर तो कुछ व्यवस्था होई जाए, तब आई पूजवा कई ली। ठीक बा बहिनी, चला। अरे हे जिज्जी, हे देखा तोहरे पंडित जी आई गए। अरे पंडित, कहाँ चला गवा रहा? हम तोहरे बिना केतना परेशान होई गए रहे। अरे पंडिताइन, भगवान के मर्जी के आगे केहू चलत ही नाय। हमहू भगवान के मर्जी से कहूँ चला गा रहेन। पंडित जी। हाँ भैया। आपका सारा सामान उतार दिया है, अब मैं चलूं? अरे भैया, आवा बैठा, जलपान वलपान कइ लिया, अब पूजा पाठ होए, प्रसाद वरसाद खाइ लिहा, तब जाया। अरे नहीं नहीं पंडित जी, अब आपने पूछ लिया, समझिए हमने खा लिया। चलते हैं पंडित जी, प्रणाम। खुश रहिए, खुश रहिए। अरे पंडित, एतना सामान, ई सब केकै हुए? ई सब अपने हुए पंडिताइन। आपन हुए? एतना सामान कहाँ से खरीदे पंडित? तोहरे पैसवा ही नाई रहा। तुसे का कहत रहन पंडिताइन कि भगवान के ऊपर भरोसा रखा, कुछ न कुछ व्यवस्था जरूर करिहैं भगवान। देखा भगवान व्यवस्था कइ दी। लेकिन पंडित, ई सब भवा कैसे? जानत है पंडिताइन, जब तू रोवत ही रही, वो हमका बोलत ही रही, तो हम बहुत चिंता में होई गए रहन। रतिया में जब तू सोई गई हू, तो हम बहुत चिंता में रहन और चिंता के मारे हमरे नींद ना आवत रही। तब हम अचानक में बहिरियाई पड़न। हम कहन अब चलत हई, कहूँ न कहूँ से अपने पंडिताइन की ताईं सत्तू के व्यवस्था कइके लइके आउब। और यह सोचत, यह विचारत पंडिताइन हम रात भर चलते रहन, चलते रहन, चलते रहन, चलत चलत बड़ी दूर चला गए रहन। बहुत दूर चला गए तो वह भिनौखा हुए वाला रहा, तो एक ठो हमें बहुत बड़ा मकान देखान। तब फिर हम वही मकान के लगे गएन, तो देखेन हमार साहूकार लिखा रहा। तो हमरे अंदर एक ठी जैसे आशा जाग कि लावा एकरे अंदर हम जाई, होइ सकत हमरे पंडिताइन की ताईं सत्तुआ मिली जाए। और पंडिताइन गयन तो देखत है दू ठो पहरेदार बैठा रहे, लेकिन भगवान की कृपा से उन्हन सोवत रहे। बस हम अंदर चला गयन और देखेन तो सत्तू रहा नाय। तब 1.25 किलो चना तौलेन और वह चना लइके निकरत रहेन। और जैसे निकरत किहन पंडिताइन, तैसे बोरियवा बाझ गोड़वा मा और भरभराए के गिर पड़ेन। एतने दोनों सिपहिये दौड़ पड़े, "चुअर आइगा, चुअर आइगा, चुअर आइगा।" अब तो भैया हमार चुरकी सोटा, दोनों हमका डांटे लागे, "चोरी करे आहे, चोरी कर।" अरे हम भल भल कहन, "नाई भैया, हम चोर ना होई, चोर ना होई।" लेकिन उन्हन मनता ही नाई रहे। सेठ के लगे लइके गए। अब सेठ के लगे लइ गए, हमार तो चुरकी सोटा होइ गई रही। हम गिड़गिड़ाए लागेन, रोवे लागेन। हम सेठ से कहन, "सेठ, हम चोरी करे ना आए रहन, हम तो अपने पंडिताइन की ताईं खाली पूजा के सामान लिए आए रहन।" तो कहा पंडिताइन, साहूकार बहुत समझदार रहे, बहुत दयालु इंसान रहे। मैं हमार बात समझ। केन साहूकार हमार विश्वास करा, हम खाली 1.25 किलो चना लइके जात हई, बाकी कुछ नाई लिही। तब जानी पंडिताइन, सिपाही के बलवाइन, हमार झारी लिहिन, फिर ओकरे बाद चना तौलवाइन। जब चना तौलवाइन तो चना 1.25 किलो निकरा। तब जाए के सेठ के विश्वास भवा कि पंडित सही बोलत हैं। जानी पंडिताइन, यही हमरे सच्चाई पे सेठ खुश होइ गए और खुश होइ के यतना सामान लदाए दिहिन, कहिन लइ जा सिपाही, लइ जा पंडित खिया पहुँचाए क आवा। हाँ, पंडित सही कहत रहा, भगवान के ऊपर भरोसा रखे तो भगवान हमेशा मदद करत। हे भगवान, हे भोलेनाथ, बहुत बहुत धन्यवाद आपके। अब पूजा पाठ के सामान आइगा, अब चली पंडित जी, हमहू पूजा पाठ कइ ली। हाँ, हाँ, पंडिताइन, जा नहाई धोई लिया। और देखा, यही में कपड़ा बाटे, साड़ी वाड़ी दिहे यहाँ सेठ, लइ जा बढ़िया नई नई साड़ी पहिर के, तैयार होई के बढ़िया सज बज के अच्छे से भगवान के पूजा पाठ करा विधि विधान से। फल फ्रूट पूजा पाठ के सारा सामान सब लइके आए है। हे ललका बहिनी, जा हो, जा झटपट तैयार होई के आवा, आवा सब जनी इकट्ठे मिलके पूजा करा जाए कजरिया तीज माई के। ठीक बा जीजी, हम ज्यों गए त्यों आए। आ हे बहिनी, वैसे दखिनाही बलाइ लिहू, चटकीलियो बलाइ लिहू। हाँ, टोला मोहल्ला जितनी मेहरारू हैं सबका बलाइ लावा, यही सब जनी बैठ बैठ पूजा पाठ करा जाए। हाँ जीजी, इकट्ठा पूजा पाठ करा जाए, कुछ गीत गवनई गावा जाए, तब और अच्छा लागे। अच्छा हे पंडित, एक काम करा, ई सब सामान जौन मिला बाटे, एका आप झोपड़िया में रखा हाली हाली, और हम जल्दी लीप पोत के तैयारी करी पूजा पाठ। ठीक बा पंडिताइन। त कहो जीजी, कजरिया तीज के पूजा त कई लिहू, कुछ गीत गवनई गौबू कि नाय? और का जीजी, जबले गवनई न गौबू तबले भगवान खुश ही न होइहैं। मांगो मांगो सखी अटल सुहाग, आज गौरा मैया से। मांगो मांगो सखी अटल सुहाग, आज गौरा मैया से। पहिला सुहाग सखी माथे का मांगो, पहिला सुहाग सखी माथे का मांगो, हो मेरा सेनुरा अमर होई जाए, आज गौरा मैया से। हो मेरा सेनुरा अमर होई जाए, आज गौरा मैया से। मांगो मांगो सखी अटल सुहाग, आज गौरा मैया से। मांगो मांगो सखी अटल सुहाग, आज गौरा मैया से। दूसरा सुहाग सखी हाथों का मांगो, दूसरा सुहाग सखी हाथों का मांगो, हो मोरा कंगना अमर होई जाए, आज गौरा मैया से। हो मोरा कंगना अमर होई जाए, आज गौरा मैया से। हो मोरी चूड़ी अमर होई जाए, आज गौरा मैया से। मांगो मांगो सखी अटल सुहाग, आज गौरा मैया से। कहो दखिनहा बहिनी, अब की तुहू पहली बार भूखी है कजरिया तीज, एक गाना तुहू गाई दिया, तब भगवान खुश होइहैं। सही जीजी, और का, बिना गवनई गाए पूजा स्वीकारे न करिहैं भगवान। तब ठीक बा जीजी, नीक बेकार फिर गवइन का परे। और का, गाय दिया बहिनी, हमहू पहली दाईं भूखी रहन त हमहू गाए रहे। आई आई कजरिया तीज सखी हो मंगल गाओ। आई आई कजरिया तीज सखी सब